अरे, ई तो दखिनहिया के जवन बढ़िया बढ़िया लौकी फरा है, बढ़िया कोफ्ता बनावे लायक है, और रायता, और चाहे हलवा बनाई, तो बढ़िया बाई, नरम नरम बाय। चली देखी तो कुलवर कुलिया नरम है। हाँ, ई तो जवन नरम नरम है दादा। आ लाओ तूर लेई, आपन लइके चली बनाई आज यही जुन। हलवा तो खाइन सकित है, बढ़िया हलवा बनाई लेब और धइ लेब बाकी और बनाई देब झिनकू बप्पा ताई सब्जी। अब देखो हाल मने, कलिया वसे कहेन कि हमरे लौकिया बैठा है ना भाई, बड़ा बतिया बा, छोटवार है, लेकिन एको आखर ना कहिस, हाँ बड़की जिज्जी, हमरे खेतवा में बाय आपन लई लिहू, नाई दई दियब, नाई पैसा लई लिहू, या सब बाटी है। उ तो कहा आइ गए हैं आपन, देखा है कि जाई तूरा लायक भय बा, अही बगलिया देखेन दादा इनके नाटकत रहा है, क्या ये नहीं मइका लाओ तूर लिया, कवन है जनी है, आपन कहीं हमरे अपने मइका लायन है कि तोहरे मइका लायन है। ए देखो, ई तो जवन नरम है दादा, इहे लाओ तूर लियाई और लइके चली आपन। यह ले तूर लिहन, कान्हे धई लिहन, अब लइके चली झट से, नहीं दखनहिया आ जाई तो मारी उल्टा पुल्टा कह डारी। राम दे कहत रहे, मने यही खेते में रहा, अब अब्बा आई था कि खाना लइके चली आए, अब घरे टकार टकार पहुँच गए हैं। अब ये दे दोपहर में जाओ खेत देखो, मार तो कचाहिन है। नाई मने बूढ़ पुरनिया ये खेतम बैठ के आपन रखाही छाही। कहन दुपहरिया में आया ना, हो देखो, घरे दुपहरिया पहुँच गए। कहन भाई खाना खेतम दे जा। और कहे हम खाना घरे खाब आराम करब, और जाओ दुपहरिया भर तू रखाओ। मने कान के इनके दुपहरिया में लौकिया इनका तूर ले जात। बुढ़ावा से जीव कच्चा भा, एकदम जीव कच्चा भा ई बुढ़ावा से। हाय रे बापा ई, हाय ये दादा हो, अब का होई दादा, ई तो दखनहिया आई गए, निकलियो नहीं पाएन। अब रहिया इसी बा, अब का करी? अरे बड़की जिज्जी तू, अरे मने दुपहरिया हमार लौकिया सुलगाए डारी और तूर का काने धइका लेके क्या जात है? तब तो बुढ़ऊ हमरे कहबे किया जा, मैं खेतवा रखाओ जाओ दादा, तनी घरे छोड़त देरी नाई भाई, अब आइग लब्बा से पहुँची। जा मने यस तोहरे नाई शरम लाग धसी नाई डरई, यही अपने खेतम बोए है और हमरे खेतम में चोराए के ले जात है। माने के परी तुहे एकदम बेशरम है, एकदम बेशरम है बड़की जिज्जी। राम धे कही था, केतना तुहे बोला तो तोहरे जान लियो डर नाई है देही में। आई बोलती नहीं का ढक्कन से मुहा बाहे हुआ है, खा लेबू का? हे दखिनहा, बोली तो नाई है जौन ऐसन ऐसन कहा थे ना, अब्बा ठीक ना खाई। हम तोहरे माई का तूरे ना कि अपना माई का तूरे ना हो? अच्छा, ई बताओ, तू तूरत देखी हुआ? तू तूरत देखी हुआ, पहले ई बताओ हम्मे। अरे मने हो, देखो, तूरत देखे हुई तब का रहत? मने खेतवा में लइका हमार लौकिया खड़ी है हमरे खेतवा में, और कहा थे तूरत देखी हुआ, और कौनी मेर देखी? अच्छा, ई बताओ, मने के तोरे खेतवा में खड़ा हो जाई, और अपने खेतवा में का लाए रही, तब तू जानबू कि हमरे खेतवा में का हुआ? आए पहले देखे हो तू तूरे हुई तब कहती हूँ, और नहीं देख लियो, अक्को ढेपी टूट है, देख लियो। हाँ, देखी थे, अब्बा जो अक्को ढेपी टूट होई, तो अक्को करम छोड़म ना, एका जान लिहो। आई, ई तो अक्को ढेपी नाई टूट है, तब ये मोटका कहाँ से लौकी लाई है? पाई अक्को, अक्को ढेपी टूट पायो? अरे टूट काहे नाई है, लेकिन अब ताजा नाई देखात है भाई, कलिया तूर जा है, यही से तो नाई जान पाई थे। देखे भैया बाबू बहिनी लोग, यही हमहू जानत रहन, अरे हमहू होशियार है, एकदम किनारवा से गए न तूर के लाए न, जहाँ पहुँचे तक पहुँची नाई है, वहीं से तूर के लाए न एकदम किनारवा से। मने एक ठो तू ही लौकी बोए हो का? हम नाई लौकी बोए है, हम अपने माई का तूर के लाए हैं, तब उहे देखत रहन तोहरे माई का आई के कि हमरे लौकिया से तहार लौकिया बड़ुआ ही, उहे तोहरे खेतवा में हल्का उहे, अब ही ये हलता है तोहरे लौकिया से नपबो नाई किए और तुरंत तू आई पहुँची हो जानू। हे बड़की जिज्जी, परिया लौकी और दोनों एक्कै मेर है, ठीक है? और नहीं अब्बा तहार करनिया ही बताई दीत हम। हमहू दखिनहा, एका बात बताई दीत है। मने परिया लौकी नहीं अब्बा तोहरा ही करनिया बताई दीत और दिखाई दीत अबही। अब्बा दुइया लपाट मारी ते अब्बा गिरबे तो करतू घुमंडी खातू सौ ठो। अरे तो ऐसा खाई हमरा मारे आवत है, ई ना जानो। जरा जाए दादा, ये सब जिताई। मने हो देखो तुरंत अपने मइका चार गारी इनके मइका पाई। अलो आठे जा जाने होई तनके मेढ़वा पर आए हुए थम। अरे तब का करे आई हुए? हम कहन है आओ, का करे आई हुए? देखी वे सुन सराय, कभी एक ठुलाव थोड़ा मइका झापट लियाई। अच्छा, मने झपटे खा तो अब यही तरह सामान झपट लियाई तो का कइ लेबू तू? अरे हम नाई का कइ लेब, अब्बा बुढ़उआ आत है, अब्बा कही तो नाई है कि लौकी तूरी है। हो देखो माने तो झूठ है कहबू, आय झूठ है कहबू। नहीं तूर का तो देखो, तूर का देखो तो अब्बा बताई था। ई दखिनहिया कैसे खेतवा में झगड़ा करत है दादा, तनिक घरे में चली काव गएन, बहुत झगड़ा हुआ, सही बताई था, चली देखी। अरे दुलहिन, तू का करत हू हमरे खेतवा में, आय? अई माने होत देखत जाता तू लौकिया सुलगाई दिहू, आय? तूरी लौकी। इनसे कहेन कि झपट के जाओ, तब चींटी के चाल चलिहे मजे मजे, घुघुट काढ़ के जान पर, ये राम हो, घाम ना लागे मुँह मा, और एकदम मजे मजे चलिहे। हे बाबा, हम तोहरे मइका नाई तूरेन, जाने कि नाही, ई हमरे मइका लौकी हुए। काव कहे बुढ़ऊ, मने हम घुघुटा काढ़ के चींटी के चाल चलित है, और दौड़ते आन हमार हाफे लागेन है, और तू कहा तो चींटी के चाल चलित है, का करे खाए चला गए है? कहेन तो रहा खेतवा में लइके चली आइब खाना, तब नाही हम घरे खाए जाब। वाह लियो, 10 मिनट का घुस गन का मारी सुलगुआई दी। और जाओ, जाओ, जाओ घरे भाग के, अब आयु ना, जाओ घरे भाग के। जाइत है हो देखो, मने अइबो के चार बतिया दिया दीत है। जाइत है अपनी लड़ो चाहे जौन करो, जाइत है भाग के घरे। अब कह दुलहिन मने मांग लिया तू तो दई दिया होई, तो चोरी करा कवन जरूरी रही दोपहरिया में तुहैं, आय? हे बाबा, हम तुराए नाई तोहरे मइका, ई हमरे मइका लौकिया हो जाने। अरे उहे नापत रहन, देखत रहन कि तोहरे लौकिया से हमार लौकिया छोट ही कि बड़ी ही, और हम तोहरे मइका नाई तुरन है। तोहरे पतोहा हमसे झगड़ा करत रही और का। अरे नाही बच्चा, ओका जनता हू झगड़ाऊ है, जब वो हमरे सबका नाई छोड़ा तब तुहैं काव छोड़ी। और देखो बाबा, अरे हमार खाए मन का तो ऐसा हम तुमसे मांग ली, का करे चोरावे जाई दादा? हमहू तो वही बगलिया वही, वह आन तुरन आपन तब देखेन, हम केन कि बन के बाबा की बड़ा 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 लौकिया बा, चली देखी हमसे बड़वार तो नाई होई है। और जैसा मेढ़वा पान तैसा तो आई है दखिना, मार कर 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 कर, मार कर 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 कर, लागी बोले ये हमार बपई हो। अच्छा बच्चा, तब चली था अपन मड़ई प, हमहू बैठी थे यही मड़ई पर से रखाई थे। और जाओ तुहू जाओ घरे, घाम तो होता है। हाँ बाबा, जाओ तू मड़ई बैठो, जाओ, अब जाई थे, जाओ। देखे भैया बाबू बहिनी लोग क्या दिमाग लगाए हैं। अरे ये दखिनहिया जान गए रही दादाई, ये तो कहा किनारवा से तुरन है और तुरंत कहीं अपने खेतवा में सलान है, और नहीं तो आज तो झगड़ा तो होई जात कस के। हाँ तो चली था हम घरे, हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे जय माता दी।